नहीं। कितना देबे, हाँ? अरे यार, 250 हम खरीदे। 250 का, हम तो 20,000 रुपया उनको दे, क्या थी मछली तुमको बता। ये इतने मन। प्रधनवा सार अपने तलौने कुल रून देहे बा। ऐसे उतर जाई, खा लहा आराम से। तलौना में पूरी काई परी है यार। अब प्रधान ही मछरी जियाए हैं, कब देखाते हो नहीं यार, बुलकत रहे, कहाँ बैठ के मारी हम। वाह, कहीं चलते ही बैठे, तब देखा का कि लहाई थी। आज तो बगैर मछरी के खाए हम जाब नहीं, लई के बगैर लई ले, आज घरे बनाओ बढ़िया बकायदे। यहीं बैठ के मार ली हम आराम से। तो लंबे भाई। बुलकत ही है, बुलकत ही है। जल्दी फंस जा रे, मजा आई जाए। अरे मछरी के जैसे तारो पे जवानी, तोहरा से पिया हम सच कहतानी, जल्दी से घेर के मछरी चली आओ रे, मारे के मन हमें बहुत तेज कहता है रे, बहुत तेज भूख लागी है रे मछरिया, चली आओ रे, आई जा। अरे राम राम, लेकिन मोट की आई जाए बस, आई जाए, आई, ये मोट कई, अरे, हम खुदे हम खा लेती है, अरे, अरे। ते छिनारी, हमार किस्मतिये खराब है, एको मछली ना मिलती है, जगह चेंज करे के लागत है। हटा तब बताई। ओ कह दिया, इन्हन के इतना बढ़िया गाना सुनाए, तबो ना फंसी। अब बाबू हमरे हमका आज हुलबो करिहैं, कहिहैं ससुर मछली मारे गए रहे, कब पौओ भैया तू हुआ। बार बार चरवे खाई लेती है यारी। जाई ओ कहती मारी तो बताई। ए कहती एको न फंसे, बुलकत यहाँ बस खाली। अरे ये बे, वो देख प्रधानवा के कोनो मछली मारता। हाँ। चला ओका उल्लू बनावा जाए। कैसे बनबे? अब भाई कह दे तलौना हमार है, प्रधान लड़का है। हाँ। अब भाई देखा के गांठ ले जाओ। ठीक। पैसा कमाए बहुत तगड़ा तरीका है। हाँ? चला। चला। का हो? का भैया? तुम्हरे तलौना मछरिया काहे मारता? प्रधान के आई। प्रधान के? आओ। तो हम के यही? हमें का पता तू के है? हम बताई? हाँ, बतावा। प्रधान के बेटवा है। का भैया तू प्रधान के बेटवा है? का तो लागत ना है? हमका का पता भैया, कबो देखे नहीं, उन्हें प्रधान के जानत रहे। बिना बताए हमरे तालाब तू मछरी मारता। भैया मारत ये लेकिन अबे को फंसी ना है यार, कब से बैठा है। तो हम फंसाई हैं बैठ के? अरे तो यार भैया का करी? कैसे पूछा? अरे पूछे ना है, मछरी खाए मन का चला है हमके प्रधान के यार। प्रधान के, प्रधान के सब मरिया ऐसे नाई के? भैया सब का हमें अकेले तो आही यार। कितना देर से तोका मना करते बे, तोका समझ में ना आवता है। अरे तो यार भैया का तगुआत है यार तू? तो का ऐसा समझ में आए? आते में कटिए निकाला, निकल शांति भाई यहाँ से। ओह नो! लगावता है? मछली मार दी, मछली मारा देना का तगुआत है तू? अरे बाप के तालाब आटे ये। हमारे बाप का नाम प्रधान किया। प्रधान तो हमरे बाप के आटा, निकल शांति, तोका समझावत है, ठीक है, समझ लग जाए में। उनका तगुआना से तालाब कीमत बताओ, ठीक है? बहुत आया है। तू तो एका खरीदे ला दिखाता तू। हल्के में लेता का तू? अच्छा बता, कै रुपये देबे कै? का देब का? पूरी काइन परी यहाँ देखता है, मैं को मछली दिखाई है, 5000 रुपये देबे। हाँ भाई, काय हटावा, इतनी इतनी बड़ी बड़ी मछली है। इतनी बड़ी बड़ी मछली यहाँ बहुत आया है मैं। हटावा भाई, मछली नहीं बे। 1 घंटा हो गया बैठे, को मछली फंसी ना, खाली बुलुकती नहीं है। का किस्मत खराब है ना, एको फंस गया तो मैं देखा, इतनी बड़ी मछली है भाई। इतनी बड़ी मछली है। अच्छा ये बता तू कितना लेबे? तू कितना दे सकत है? अरे यार, कितना लेबे? तू जौन मछली छोड़ा हो, बताओ कि पैसा बताओ, चारा जोड़ के बताओ कितना लेबे? तू कितना दे सकत है, ये बताओ पहले। हम तो कहा थे 5000 देबे। 5000? हाँ। इतनी बड़ी बड़ी मछली छोड़े। इतनी बड़ी बड़ी मछली छोड़े, 20,000 के चारे लागत है। अरे यार, फंस गए कि फंस गए। देखे? कहत रहे ना मछरी यहाँ मछरी या कहत रहे मैं। अच्छा, मछरी तू तो दिखावत है, इतनी जबर जबर ये है, यार देखा, नान भर एक फंसिया की सौरिन तो आई। तो वहाँ ओके समझ ला बच्चा आटे ही। हाँ, चला ठीक है, तू कीमत बताओ कितना लेबे के? 20,000 कहत है? हाँ। फोन पे चलावत है? और का? ला ट्रांसफर कर दियो। देख ले, मानो मन बहक गा है यार। ये लगते ले। तुरंत। हाँ। ला स्कैन करा। पहुँची देखा। हाँ, आइ गे। जा, अब तउआ ना, ठीक है, अब तालाब हमार होइ गए। हाँ, ठीक है। हाँ, जा। हमका तउआत रहे कि मतलब खरीद न पाउबे। अब तो खरीद ले, इनके पैसा दे दे 20,000। अब तालाब तो हमरे होइ गया। अब की पाऊगा ही। घरे हमार कराही इंतजार करती है इनके। आज हमार मछली खाए के बहुत मन रहा। अब जाती आराम से नोन फ्राई तेल डाल के। आय हाय, तालाब छोड़ देता ही, अब बिहान फिर आउब मारब। अब तो रोज हमारे आना जाना लगे रहे, तालाब ना हमरे होइ गया है, अब कोनो दिक्कत तो है ना। अब चलिए आराम से घरे हम। देखा हमार दिमाग, 20,000 रुपया आई के। कहाँ बा? का रे? पैसवा? दिमाग से पैसा आई गया हमरे अकाउंट में। क्या उल्लू बना ले। पार्टी देबे? अरे देब बाद में, अबे ना है। मुर्गा खाब। देखिए, एक आध जने और मारत। मुर्गा खाब। चला ठीक है, तो ढेर खियो। अरे यार, हमारे क्या लॉटरी लगी का? वाह, के देखा, क्यों मछली मारता है। चला। चला जाओ, सैंठा जाएगा। चला, कितनी बढ़ा चढ़ा के बोला। हाँ, हाँ। यार, सब नहीं बा यार। का हो? क्या हो? मछरिया फंसत ना है का? ना यार, फंसत तो ना है। अच्छा। के है तू सब? कहाँ मछरिया मारा था, का ना पता है तो का? अरे प्रधान के तालाब मारते हैं, केकर का मारते हैं? प्रधान कैसे पूछे रहा? यार प्रधान के यहाँ गए रहे यार, एक दिन मिलबे नहीं भएन। कहे चलते हैं अब मारब हमहिन। कैसे पूछे ना आ रहा, बिना पूछे आया तू मछली मारे, हाँ? का करी यार, जब नहीं मिलेन तो। हम प्रधान के लड़के ही, जाना था। प्रधान के लड़के हैं? और का? बिना पूछे तू मछली मारा था, मैं पास बताई था। जौन लेक हो लाई ल्या, बेच द्या। तलौना? खरीद लेब का भा? अच्छा। हाँ यार, खरीद लेब यार, खरीदे खातिर यार, तोरे पापा के लगे गए रहे हैं। अच्छा, गए रहे हमरे हियाँ? और का यार, चार दिन बतिया ही यार। बतावा कितना लेबे है के? एक है? हाँ। कितना दे सकत है, तू ही बतावा। ला, ला, आ जाओ, 10-15 हजार लेक होए। 10-15 हजार? और का यार? इतने बड़े तालाब 10-15 हजार लेबे तू? यार, एमे मछरिए नहीं देखा, दुनिया काई देखा दिया, एमे बेहा बाटे यार, एमे मछरी कहाँ बा यार? ये खासियत ये है, मैं देखा था इतनी काई पड़ी है, एकरे नीचे मछरी है। तो बताओ कितना लेबे तू? 50,000 दे दे, सब ले जा पूरा। 50,000? अरे यार, एमे बीसों हजार के मछरी नहीं, नहीं तो 50,000। यार, 20,000 के रोज में चारा लागत है यार, तो का पता? और कुछ नहीं यार। चला ठीक है, 45 दे दे तू। 45,000? और का? अरे यार, बहुत ज्यादा है, और तनी कम करा। 35 दे दे तू। पैंतीसो ज्यादा बा, तनी और कम करत बताई। 30 दे दे। 30 नहीं यार, तनी और कम करत हो। अरे यार, तू कम करा। अच्छा ठीक है, 25 पे डन है, ऐसी कबो खा लेना जाए। अब अरे यार, बहुत ज्यादा है, और तनी कम करा। 35 दे दे तू। पैंतीसो ज्यादा बा, तनी और कम करत बताई। 30 दे दे। 30 नहीं यार, तनी और कम करत हो। अरे यार, कम करा। अच्छा ठीक है, 25 पे डन है, ऐसी कबो खा लेना जाए। A few moments later. इतना बड़ा तालाब यार, गजब। हम 250 में लाई लीन यार, गजब बेवकूफ बना दीन, 50,000 से 250। अच्छा। ये दानूपुर प्रधान के बेटवा है न यार, ये गजब आज इनका फंसा के लूट लेहे, यही खरीद लेहे नहीं यार। सोचत है घरे का जाए, अब खाए भरे के मारे ले, अब भियान तो ऐसे मारे के परे, अब मार ले तबे चलबा अब। एका सारे देखा, हम पूरा तालाब खरीद ले, यही सारे में मेरे तालाब में बैठ के मछली मारत है। अबे वही टाइम में सारे खरीद गए, रुका ससुर इनका हम बताई थी, अबे इस तरह न मानी है। मछली मारत है। कहो तो कैसे पूरी कटियो लगाया है? ए यार तू हो? का कहा था के यही? यार एक हम खरीदे है यार 250 पे। तू 250 खरीदे है? और का? 250 ससुर मछरी नहीं बा, 250 तालाब पूरा खरीद ले है। पूरा तालाब प्रधान के बेटवा रहे, उनसे खरीदे 250, 50,000 मांगत रहे। 50,000 ना, 20,000 के उनका गूगल पे करे, तुरंत तालाब पूरा खरीद ले, ठीक है? पहले कटिया उटिया निकाले, मैं बताई। के है तू? अरे यार, हम पूरा तालाब खरीद, पहले कटिया निकाला। पैसा यार दे, यही मोबाइल फोन कर लेने। 250 रुपये है तू आया? तो 250 रुपये बहुत हो गया है। कै बजे लगाया कटिया पर बतावा? यार, हम सवेरे न आए हैं, सवेरे न खरीदे एक। सबेरे का खरीदे है? 11 बजे हम खुदे का खरीद के गए हैं, तू सबेरे कैसे खरीद ले है? चूतिया बनावत है हमका। ये काम खरीदे है, जा, चला जा हियाँ तो बस। कै मछरी फंसाया, पहले बतावा। चाहे तीन ठी फंसाई, का करबे? ओका बांटा। काहे बांटी यार, पैसा दे, काहे बांटी? कैसे ना बांटबे, ओका बांटा। ना बांटा। अरे यार, तू ना बांटबे? ना है। कैसे ना देबे तू? हमके तगुआता तू। नहीं, कैसे ना देबे, हाँ? अरे यार, 250 हम खरीदे। हाँ, का देबे? हम तो 20,000 रुपया उनको दे, क्या तू मत तुमको बता। बोला। और देखा, उन्हन दुनो मिला के थकाती लड़त हैं हो। आओ, चल देखी जा तो। आओ, जल्दी आओ। दौड़, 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 दौड़। हे, का हुआ हो? का हुआ हो? अरे यार, मार, प्रधान जी, नमस्ते भैया, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। अरे यार, हम तालाब खरीदे हैं यार, ये हमका एक मारत हैं। तालाब खरीदे हैं? अरे यार, प्रधान, पहले हम खरीदे 20,000 के तालाब। 250 का हम खरीदे हैं। अरे, का कहा था, हमें समझा ही नहीं आवत है यार। समझो, हम बतावत है तोका, प्रधान। एक, मतलब, आपके लड़के आ रहे हैं, हाँ, हाँ। हम मछरी मारत रहे हैं, हाँ। तो कहन कि पूरा तालाब खरीद ले, हमरे के मछरी जिन मारा। हम कहे, ठीक है, कितना दी? हम कहे, 5,000। कहन, नहीं, 20,000 दे, ले लिया। उनका हम तुरंत 20,000 उनके फोन पे करे है, तालाब हमार होइ गया, उस टाइम ही आ रहे तो। सुना तो पहले, हमार लड़के लखनऊ पढ़त है, और हियाँ कहाँ जो ना आ रहा है, हैं? का कहता है? अरे तो है बेटवा, आ रहे हैं, हम उस बेच के गए 250 में। अरे वो लखनऊ पढ़त बाटे यार, जो ना वो एक लौंडा रहता जबन ना। हाँ। तो बेटवा ना। अरे तो हमसे खरीदे क्या है, जो ना ऐसा कहू है, जो ना बेच के चला जाए। प्रधान के बेटवा है। अरे चारो कहन हमरे बाप से का मतलब है, प्रधान से, माइंस लै ले उनके बेटवा ही है। अरे केहू कहि दे प्रधान बेटवा ही तो ओका पैसा दे देबे तू? हाँ? 20,000 पानी चली गए। हमारा तो 250 गया है यार। तू सब कहाँ चूतिया बनाई है तू सब? अरे यार भैया, यार जौन मछली मारे हो, कम कर देवा दे बस। मछरी तो जौन मारे हैं, ओका लाइन लिया, लेकिन तालाब कब्जा करे कोशिश नहीं करे, कि हमसे खरीद लेबे तो कि ऐसे कैसे खरीद लेबे तू हो? यार भैया, तो हमका का पता, तो बेटवा है, न आए हैं। अरे, ऐसा कम थोड़ी होत है यार, वहाँ बेटवा लखनऊ पढ़त है, बताओ तही तो। कहे ना हम प्रधान के बेटवा आए, उनके घरे से आए हैं। माँ 20,000 डूब गया। अब प्रधान तू है, तालाब तो है, हमका 10,000 तू दे। अरे 10,000 नहीं, जौन मछरी मारे ओका लग जा, हम काहे 10,000 दी भाई? अरे यार, माँ 20,000 का फिर तालाब हम आया पूरा। अरे तालाब 250 हम दे, यही हमारो लौटाओ फिर। अरे यार, 250 आए, इतना तू ले ला, तो इतना हमका दे, हमारा 20,000 है। पूरा के बात भाई, 250 में। अरे यार, मुसहरा, वो जैसे कहते हैं ना कि राजा के पता ना, मुसहरा बन बाटे, बैठ गया है, ऐसे कैसे होते यार? अरे यार भैया, हम खरीद ले तालाब, तब का बताई, हम तो कहीं प्रधान के लड़के और नहीं बताए कि प्रधान के बेटवा। अरे तो हमसे खरीदे के चाही, कहू भी आके बता दे प्रधान के लड़के, तो तू ऐसे पैसे दे देबे? चला ठीक है, मछली बांट दे, हमसे जाते हम खा ले। अब का बताई, तो ही जबरदस्ती ना के सकित भैया, बर मनाई। अब भाई, ये तो जबरदस्ती कहा था जो ना, तोसे खरीदे, हमसे तू कहाँ खरीदे या भाई? अब कैसे खरीदे, के बेची, हमसे का मतलब है? घरे तो मिलबे ना बे, तो वो आयन कहन हम प्रधान के बेटवा यही। अरे तो अब केहू कहि दे प्रधान बेटवा है, कौनो ढंडपाली रहन तो का चूतिया बनाए चला गया, तू सब गजब मनई है यार, चूतिया बन गए, जो ना है, तनिक दिमाग अकल है कि नहीं? वह दिमाग लगावत है प्रधान, 20,000 में चली गए। लाई गए यार, चले गए। चला ठीक है, तो तोहार 250 मिल जाए, तोका 5,000 मिल जाए, ठीक है? ठीक है। हाँ, इतना हम कहि सकत है। और आइंदा याद रखा, ये रकम ढंडपाली के चक्कर न पड़ा कर। नाही ना परबे प्रधान, अब गलती होई नहीं एकदम। ले ले मछली आधी आधी ले ले जा। मछली कहाँ रखे हो? वहीं रखे हैं। चला ठीक है, जा लेके आवा। गजब गजब बतावा ले सब। हमार तालाब बेच ले, दूसर के लड़त हैं, ए दू जने बिना मतलब के काम करे हैं। बता।